छोटकी बहिनिया हो दुलहिन कहूँ गा का? अरे नाई जानी, हमरे नैहरे से हमार भतीजा आया है, तो ये छेना वाना मिठाई लइके आए रहे, तो कहन जाए दइया दुलहिनिया खाई लिया, उनका बहिनिया खाई लिया। बाती बाती बहिन हमले बाती। बैठे अब वो दाए वाली बाती, पापा लेवे आवत हैं। अरे सो बिहवा हवा करबू दुलहिन अपने बहिनिया के? अब दिया थो पापा तो दहत लहे ती, यहू का कह के निपुताई दी थब से थोती हुए थुत्ती मिले। हाँ, का कलिहे बिटियन का बैठाई के, कह धई दिए तो ठीक लहत है। तो कहूँ देखे सुने बाटे मने ताले तूड़े हैं? अबहीं तो वैसे कहूँ नाई ताले तूले हैं। तो ये करो तनी अपने भतीजवा का बोलाई, हमरे भतीजवा के देखो, पढ़त लिखत बा बाहरे। तमन तोल थतरत हैं। अरे दुलहिन, कानी कवन कोरस करत बा, बड़ी ऊंची पढ़ाई पढ़त है हमार भतीजवा। अरे दुलहिन, जवन मोट मोट किताब लइके आ है कि देख लियो तो दिमाग खराब हो जाता कि कैसे पढ़े के आवत है सलिया भर मा। अरे लइका आए बा भतीजवा हमार कुल कितबिया उतबिया पढ़त है रतिया मा। जब बुआ तिहा टहले धूमे आ हैं और किताब लइते आ हैं पढ़े तलती, तब तो बड़ा होनहार है आपका भतीजा। अरे दुलहिन, हम तो कहित बाटी कि हमरे भतीजवा से कराई दो अपने बहिनिया का बियाहवा, बड़ा सुख करी। अरे कल का नौकरी चाकरी पाई जाई हमार भतीजा। ये वह मेर का शरीर है, दूबर पातर सुंदर स्मार्ट, कि अब काउ बताई तुहे, देखबू तो कहबू। और जतो तोहरे घर मा दमाद बन के उतरी, तो पूरे गांव का भीड़ जुटी जाई दुल्हा देखे करती, इतना सुंदर है। सब बयान करी है, बखनी है। ऐसन दुल्हा उतरा नहीं हुई अभी वह गांव मा। जैसे है तहार बहिनिया ही छोटकी, वैसे है हमार भतीजवा है। यही नाते हम तो सोची थे इतना बढ़िया जोड़ी कहूँ मिलबे नहीं करी। एक रोज हम तो कही थे दुलहिनी अपने छोटकी बहिनिया का देखवाई दो हमरे भतीजवा का। अब ऐसन चानस मिली नाई, एक दूसरे का लड़की लड़का देख लिया, बातचीत कर लिया, सोच समझ लिया कि नाई। अरे दुलहिन, हम तो कही थे इतना ऊंची पढ़ाई पढ़ा था हमार भतीजवा कि जना हउ बदरे मा उड़े वाला नौकरिया पाई जाए, जौन हवाई जहाजिया से उड़ाला मनइये। अब तो दियो तो हमरे पापा आवे वाला है नइहरे थे, तब उनसे बात तीत करा दाई आप। बियहवा तो ठीक देखात बा आपके कहे के हिसाब थे। अरे दुलहिन, केहू से कहो ना, सुनेन है कि जुगुर छल्ला बड़ा पीछे पड़ी बाटी। दुम्मन भैया से कहत रही कि कराई दियो अपने सरियवा के बियहवा हमरे भाईवा से। इहे हुआ, बिटिया थुन्नल रहे तो थुअला गाहक रहत हैं। अब्बा उहे हमार बहिनिया तुलूप होती, ना थुन्नल होती, तो तेहू नाव ना लेतिउ। तो इहे तो रहत है दुलहिन, सही कहियो तू, इहे रहत है। जो तो बिटिया सुन्नर उन्नर रहत है और रिश्तेदारी मा चला जात ही, अरे तो सोरा गाहक होइ जात है कि हे, ई बिटिया बड़ी सुंदर, वैसे बियाह करावे लायक है, भतीजा का, भाई का, मौसी के बेटवा, बुआ के बेटवा, अरे न जानी केतना केतना नातन बातन के दिमागे मा नाचे लागत है कि यह बिटिया का हमरे खानदाने मा बियाह होइ जात तो नीक रहा। और तो के जो सकलिया सुरतिया नाई रहत है दुलहिन, तो सही ते नाई पूछत, ई तो तू सही कहत हो। हम तो कही थे चटमंगनी पट बियाह दुलहिन, चुपाई मारी के आँख मूनी के तय कई दियो, और चुकुर छल्ला के भयवा से नाई करे लायक है। दुल्हा बनी के जइहा मड़ाए मा, तो अधिक दुमिहा हिलिहा डगर डगर। हो गाँव भर का मेहरारू हसन। अरे दुलहिन, जे ना थुकत तेहू थुकी डारी कि एक्कै बिटिया लास्ट मा बची रही हो, देखो कानी कहाँ भाठी आए गए। बतिया तो तुल सही तहत बातियो आप। अब यत्ते बहिनी बाय उह सब थे छुअती, और नीत दमदो ना उतले तो तुल बेताल है। अब तो दिया थो। अरे कुछ ना देखो सुनो दुलहिन, तू कहो अपने बाप से। अरे ऐसा सुंदर जोड़िया लागी, दोनों साथ में खड़ा हुई जस के लागी भाई बहिन। अरे दुलहिन, ना होई तो अपने भतीजवा का नंबर मांग लाई और फोन लगाई के और वीडियो कॉल करके देखो ओकर मुँहा। ता तले वीडियो कॉल तई तो हम मुँहा देत है दाई। The face to face यही बात देख लेबै। यही बोलाए लावा दाई, फेस टू फेस बात होई जाई। नहीं मने ना सही पर हमरे बतिया के तो वीडियो कॉल कर लियो। अरे हम थुने न कि आपका भतीजवा वाला थुंदल इथमालत है। थुने न, इथन बात नाई है। कैसे सुनियो दुलहिन, तार सखी जुगुर छल्ला तो नहीं कहत रही तुमसे? अरे दुलहिन, जता जुगुर छल्ला के झांसा मा आई कौन के भाई से बियाह कराई दियो ना, तो देखियो कौन दशा होई। अरे वह बिटियावा का बहिनिया का तोहरे सखी सहेलर ताना मारी मारी नहीं जिए दी हैं। ई तो थही कहत बाती हो आप लोग, थकी थहेलल तो सबसे पहले ताना मलिहे हमले बहिन ता, ती तोहले दुल्हा दादा तोन मेल है, हीला तला था, दूमा तला था। हे दुलहिन हे, अरे एक रोज बात बात मा अपने बहिनिया से कहो कि बड़की जिज्जी के एक ठो भतीजा आए बाय और बड़ी ऊंची पढ़ाई पढ़त बाय। देखो तोहर बहिनिया काव कहत ही। कछनवा का मिठाइया धइलो दुलहिन, हम जात हई फिर दूसरे घरी मिलबे। और जैसन होई बातचीत कइके अपने बहिनिया से फिर हम आइबे कौनो टाइम निकाल के, तो हमें बतायो। और जुगुर छल्ला का जानत है दुलहिन, अरे उनके घरे खाली खाए पिए का आराम रही, पहिने ओढ़े का, लेकिन जब कल का बिटियावा निकरी बर बाजारे जाई कहूँ तो ओकरे नाई लाज लागी उमेर मर्द पाई के। अरे लड़का वड़का दमाद दमाद ऐसन हेरे के चाही कि बियाह गौन कई दे तो बहिन बिटिया अपन जाए के सुखी रहे, केहू चार मनई मा तुरंत कहे लायक रहे कि हमार हस्बैंड हुआ, हुआ देखो। अरे दुलहिन, नाई तोहरे सही परी, हम बहुत जगही दादा ई मेर देखे है कि अपन मर्दे छिपाई लेली, नाई बतौती भीड़ समाज मा कि हमार मर्द हउआ खड़ा हउआ हुआ। अलिया तब नाई थुंदल इथमालत रहत होइहे तो बेतालिन छिपाई लेत होइहे ता तलायौल। हाँ तो वह तो कहित है दुलहिन, पढ़ी लिखी बाटिउ, समझदार बाटिउ, अब तुहीं जानो। ई सखी सहेलर के झांसा मा आइके बोरी ना दिहो अपन बिटियावा, अरे बिटियावा कहित है, बहिनिया। ये दुलहिन, एका छनवा धइयो, हम चली हमरे भतीजवा का चाही का टाइम होइ गया, तनी जूनू चाह बनवा के पियाला, बड़ा अमली है चाही का। हमरे बतिया का ख्याल राख्यो। सुनत हियो ना दुलहिन, दिमाग से जौन कहित है? लावा दा आप दिया दा मिठाई, हम थुनित है, बहुत दिमाग से थुनित है। आप जौन जौन कहत हिउ कुल सही कहत हिउ। हाँ तो मने वह कुल कहित है, जाने रहो और का।